नाती, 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 उठ बे। हाँ, बोला। अरे, दुनिया चाँद पहुँच गई बा, तू अबहीं तक सोते यहाँ, सुबेरे के 8 बज गया बाटे। 8 तो डेली बजत है, वैसे घड़ी तो हम तो बाबू मार दावत है, तू तो सोवे दे। ठीक बा नाती, तू सोवा, हम जात रहे दूध लेके आवे। नाना, हाँ, सुन बे। ई जब से आए बा, तब से एकदम परेशान के रख दे बा पूरा एकदम। बतावा नाती, कुछ लावक बा का तोरे ताई? लावे तो तुस नाई ने, हम्मे ई बतावा नाना, 3.75 दिन आए होई ये बातें हम्मे ही है। का भा नाती फिर? अरे, ना सही से सोवे देता, ना बिस्तरा देहा, ना खटिया देहा, सही से सोवे पावत ना ही हम। तौन बा, और खाना खाई तई दही थे, तौन उहे पालटिया हम बोए बाटी, उहे डेली बनवाए देबे। कौनो अच्छा सब्जी बनवावा है तम एकाध दिन। ठीक है नाती, बनवाई थे। नाती, तोका बिस्तरा के बारे में बताए ना है। तू अबहीं जाबे, कुकुरो अंगिना हुआँ खेल के अउबे, बिस्तरा फिर लेट जाबे, होइए पूरा बिस्तरा गंदा है। ओकरे बाद फिर ओका लागे धोए में साबुन, और साबुन आए पैसा के, और जहाँ पैसा लागत हुआँ हमार जात खून जर। एक तई तोका ऐसन बहुत बढ़िया सोफा सेट है, जैसे बा वही बैठाए, लेटाई, सोआई थे ही पे आराम से। ननवा सार हमार बहुत कंजूस बा, का बताई सारे ता। अरे सार काली प्रसादो ज्यादा हरामी बा। नाना, हमारे जिने बाबा नमक चाहते पानी पिए थे, तू तो ना नमक देते पानी पिए थे, महा कंजूस है यार दोनों जने, खत्म महा दोनों जने। जा, ओने रिश्तेदारी में जाई, कौन बढ़िया एकदम सोफा पे सोआवे, तोरे सान रजारी पे ना सोआवे। अपने रिश्तेदारी में सब तो फकीरे हैं, सबसे ज्यादा रईस हमहिन बाटी। आहा तो, होते दूधवा ज्यादा ले आवत रहा। नाती, पूरा 150 ग्राम दूध लेके आई थे, और कितना दूध लेके आई बतावा? 150 ग्राम? हाँ, 150 ग्राम। जा नाना जा, जा चला जा, जा। ससुर दल्लू इतना बड़ा लीन है, जनाता डेरी खोले हुई है। छोड़ के जल्दी चला आवा करा, 150 ग्राम दूध लेत है, फिर जाम में 1.5 घंटा खड़ा रही था। ढेर बचर बचर ना करा, ना कल से दूसरे जगह दूध ले ले, बहुत डेयरी खुली बाटे। अरे यार, गाँव का आदमी यहाँ तुसे मजाक कौन करबे? ए, ता सड़ुआ ने जो हमसे मजाक करबे, दूध ले आई, शांति से दूध दे, जितना मांगे यही। ठीक है, जाते लेके आई थे। ल्या, काहे गुस्सा थे यार? तू राती का आती तो दूध मिले। बस गंगू भैया, मार वो हिसाबो कर दे, बस हिसाबो। हिसाब? अच्छा हाँ, महीना पूरा हो गया बात है, हिसाब कर देता ही। बतावा कितना भा बता है, बतावा, सब आज भेज देता ही तोरे पास। गंगू भैया, तार 100 रुपया हो बाटे, पूरा जोड़ के रखे ही हम। 100 रुपया भा बा? 150 ग्राम ले थे, 100 रुपया हो गया बा। अरे काहे ना होए, जौन तहार नतीवा आए बा, रोज सबेरवा आए तो जाए के बाद ना 100 ग्राम दूध पी जात है। अरे मैया हो, 100 ग्राम दूध पियत बा अकेले, 150 ग्राम दूध ले पूरा परिवार हमार पी लेत बा यही में। लेकिन ऊ आए के बा, अकेले 100 ग्राम पियत बा। रुका, आज उससे मिल ले, पहले बताई फिर। चंदू भैया, ये बतावा, किस इतना बड़ी बाल्टी लेके आवत है तू? 100 ग्राम दूध लेके जात है। 150 ग्राम दूध ली, 100 ग्राम ना, अगर एक बूंद छलक गए मस ना, काली बने हमरे हियाँ। चाय में दूध कम हो गया है, तो ओका पी न पाए केहू। वो तो ठीक है, चाहे जौन तू लेके आवा, लेकिन हमारे हिसाब का ही दिया पैसे बकाए। कितना रुपया बा बतावा फिर से? कुल 100 रुपया हवा, जोड़ बतावे, चाहे एक दा बताओ, चाहे पाँच दा बताओ, रहे 100 रुपया हो। ठीक बा, रुका, तहार हिसाब कइ दी, आज बताई हम। ले, 50 रुपया बा ई। किस पैसवा आधा देता, पूरा द्या। तोरे भौजी से धान कटवाई, तुहू तो आधा पानिये देत है, का पूरा पैसवा लेबे? अरे यार, ठीक है, किस बताया ना। ठीक है, बताउब ना आज से, लेकिन दूध सब बंद है। जा, ठीक है। आज नतिया हमका भगावे के पड़े, साला 100 ग्राम दूध पी लेत बा, पूरा खर्चा बढ़ाए बाटे। तू सारे नइके डेली जाए हुआँ 100 ग्राम दूध पियत है, तोहरे चक्कर में 50 रुपया ज्यादा भवा, 50 रुपया ज्यादा भवा। एक बार बता दी नाना, तो हुआ ना बहुत ज्यादा समझा, 50 रुपया ना उतना है। ले 500 पतला तो, सउआबे ना, पैरों में रात मारा, ध्यान दीन रहे नाना। कहाँ से, ई पहले बताओ, पैसवा कहाँ से पाए थे? इतनी बड़ी नोट एका पहली बार देखा था। ई दादा जी के हमें बरोज ना आइने। ए नाना, एक बात बताई, गुस्साया ना। ठीक बा नाती, गुस्साब ना। कैसे तू घरा में हमें सोते ना नाना? आज तो है, तोका त यहीं सोआवत है। सोआ जेता बहरवा, इतना शीत पड़त या, ठंडी लागत बा। तौन धनवा पीट रहे रहा नाना। हाँ। चार पाँच बोरिया, दुई बोरिया धंधा सेठ ते बलाए थे, बेच दे हम। ई उहे पैसवा आटे देहे बाटे। लाओ बेटा, उन्हें कुचरवा लाओ, देखा बताई सारे का। ते पैसा चोरउबे? पैसा?